अरे काव गाड़ी में डंडा किहा यार, हेरते हन मनइवन का। तोहरे लोग करो ना जौन होइ पावे। परपंच ज्यादा ना करो, हम बस ज्यादा से ज्यादा 2 से 3 दिन मा चार पाँच जन का लइके आइत है, पहुँचित है। एक साइड और बहुत बड़ा मिल गया है। अरे भैया, वो बहुत लंबा साइड है, 50 लाख का है। ठीक है, ठीक है, बेफिकर रहो, 2 रोज का इंतजार करो बस। ठीक। मनई सारे गुलरी के फूल होइ गए, जब नाई काम रहा तब आया तेल लगावत रहे कि सेठ हम्मै लिहा चलो, हम्मै लिहा चलो। आठों जन के लगे गए, उनको जाए तैयारे नहीं होत है। लाओ मौसी के लड़का लगा पूछी तो, ओकरे अंडर मा हुआ के जाने का मनई चलता मनई है। हेलो। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, का हाल है? ठीक है, अपना ही बताओ। बढ़िया है। जैसे बम्बई से हम चला आए हैं, घरा मुलाकातो नाहीं भो, कहियो आए नाहीं घरे हमरे। का करी भैया, ऐसा ही जानत हो, गन्ना मा यहाँ खाद वाद बोए रहत है, धाने वाने महिया। हाँ। तब टाइमिये नाहीं मिल पावत है, ना आए पाना, वही वाला हम 2-4 दिन मा। थोड़ा कमवा ना, बम्बई मा चार पाँच साइड बहुत बड़ा बड़ा पाइ गयन है। अच्छा, अच्छा। हाँ, तो तोहरे गउँवा मा एको दुइ लड़के ना हैं जाए वाले हो? अरे भैया, का बताई, हमरे गाँव में दुइ दुइ तीन तीन मिला तैयार है। एक तो गोबरा तैयार है। हाँ। और एक मिला और होए पटीदरिये मा के हो, वहौ कहत रहा तो बताई दी, चला जाओ नहीं लगा ना। अच्छा, अच्छा, गोबरा जाए कहत है? हाँ, हाँ, गोबरा कहत रहा, मिल लेते हो। गोबरा तो जनते हैं ना, वह पातर पातर है। हाँ, हाँ, पातर पातर है, हड्डा है, हड्डा। बस, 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 बस। तब ठीक है, जाए से मिले ली थे ना। ठीक, ठीक भैया, मिल लियो। हाँ, वो कहियो आओ, घूम जाओ, भौजी तोहार इंतजार करत ही। बस अब वही वाला हम, यहाँ फुर्सत जैसे पान तैसे आ ही जाता है। ठीक, ठीक। ठीक है। फोनवा ही नाहीं लागत है इनके, कौनो ओर से सहारा हइये ना एको रुपया। गोबरे हो। हाँ, आओ, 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 निकरि आओ। के हुए? क्या था ना यार, अंदर बैठा है तो। अरे, बहुत मस्त हवा लागत है। हाँ। का बात है और का हाल है? बढ़िया, हमें पहचाने हो? पहचाना तो ना है। पोकाई के जाना तो अपने गउँवा? हाँ। तो ऊ हमरे मौसी के लड़का हुए। हाँ? हाँ। और हम ओकरे मौसी के लड़का हुई। हाँ। हाँ। तो यही दोनों जने हो बस और कुछ ना? अरे रिश्तेदार हुई भाई। अच्छा। हाँ, तो हम रही थे बम्बई। हाँ? हमार हुआँ कारोबार बहुत लंबा चलत। बार बार बनावत हो? हाँ यार, तू लड़क फिर दिन, मने बार बनाई तो हम वोट बाई वोट रहब। हाँ, झारे तो हो। पीओपी के ठेकेदार होई, यही जौन प्लस्तरवा घर में करा जात है। अच्छा, अरे हाँ। जानी थे हम, बहुत बड़ा हमोल मिस्त्री हन पीओपी मा। हाँ। तब का? तब ठीक बताई भाई, वाह मेरे। हाँ। बखान के सोहे मान ना? बहुत कहीं, बहुत टॉप के मिस्त्री है, एक बाजी बता देबो, जौन जान लियो। हाँ। फाइनल है काम। तब जैसे का बात है? यह बात रहा कि जैसे कौने पर देर रहत हो? हम तो हुआँ रह रहे नैनीताल। अच्छा, अच्छा। हाँ। तो नैनीताल मा का करबो, ठंडी बहुत होत है, मरमराइ जाबो, बम्बई चलो। हाँ। हमरे साथे। हाँ। हाँ। जैसे पगारो करो का है? पगार कै रुपया पाव रहे हो? 350। तो 350 पाव रहे हो तो 500 दिया। हाँ। हाँ। तब फिर ठेकैया चले का बताओ। अरे, काल दिना छोड़ दियो, परौं चलो। हाँ। हाँ। तब और एको मनई है तोहरे अंडर मा? मनई जैसे और जरूरत है? हाँ। तो है दो मिला। दो और है? हाँ। तो तुमका लेके तीन। हाँ। कहाँ है? बुलाओ तो, नंबर है? बुलाई था, बुलाई था, रुको। बुलाओ। हेलो, कहाँ है हो? आओ, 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 अपना चलाओ, वही को लेके चला आयो घरा। आओ, थोड़े काम है, बताई तो, तू घर आओ पहले। हाँ, ठीक है। इन्हों कुल बहुत बढ़िया है। हाँ। कमवा में जानत और है। पैसा कौड़ी जौन चाही, हाँ। 10-20 हजार, हाँ। 50 हजार ले लियो हमसे। हाँ। घर परिवार का दे दियो। हाँ। हाँ, हुआँ ई ना रहे कि जैसे पहुँचो भैया पैसा लगाओ। ना, ना, ना। वो सब परपंच ना रहा है। लेकिन यह मेर हम सेठ ना 2-4 करोड़ माने कुछ ना समझित हैं हम। हाँ। हाँ, लंबा बहुत कारोबार है, मोटरसाइकिल सारे जो देखत हो। अरे घरा थार, फॉर्च्यूनर। ना, इसी रोडो तो खराब है ना, यही मारे ना लाए। ठीक बनाए तब। हाँ। लेकिन तब भाई तो झारे वारे नियता बनाई रहा था एकदम। अरे जुतवा ना पहनन को बरे। का बे भैया? आओ, आओ, बैठो, बैठो, बैठो। इन्हें जानत हो? ना, हम तो ना जानित है। ये सेठ हुए पीओपी के बहुत बड़ा। अच्छा, अच्छा। हाँ। तो कहा बम्बई में बहुत लंबा कारोबार चलत है हमारा। हाँ, हाँ। हाँ। तब तो बैठो सेठ, हम इन्हें 2 मिनट समझाइ दी एक ठो बात। हाँ। हाँ, जैसे धोखा वोखा ना होइ पावे तोहरे साथ। बिल्कुल नहीं भाई। आओ, चलो ऐसे आओ। जानत हो, एकरे पास बहुत पैसा है पियल का। हाँ। और ऐसे हमरे जान लो, ऊ करा जाई, कपटा जाई, बेईमानी करा जाई। हाँ। और जितना मन कहे तितना कपट लियो, हम तोहरे सबका देवाई थे पैसा। हाँ। 10-10 हजार देवाई। हाँ। और 2-2 हजार दे का 8000 हमें चाही, जाने रहो। ज्यादा ना हो जाई ता? अच्छा चल, 2550 ले ली। हाँ, हाँ। हाँ। ठीक है, जाने तो रहो। का? गलती ना हो, जौन जौन कहा हाँ हाँ भरो बस। ठीक, ठीक। ठीक है, चलो। आओ। समझाइ दिया सेठ, कौनो बात ना है। अच्छा, अच्छा। जैसे ये कुल सारे हरामी है, भाग जात है एक 15 दिन, 15 दिन पे एक महीना। हाँ। हाँ, ही कहन के जैसे पैसा, पैसा ढेर देवाई दियो। पैसा तब कहाँ जाई? हाँ। हाँ। एक काम करो, 10-10 हजार दोनों जन पर मारो सेठ ही लागे। 10,000 चाही? हाँ, मारो ही लागे। और तुहाँ का हजार चाही? हमहू दे दियो, 10 दे दियो। 10 नहीं, 20 ले लियो। दे दियो, 20 दे दियो। मगर टाइम, जौने टाइम बताब, वही टाइम चले के पड़ी। सेठ तो इनके सबका बात ना मानो। देखा तो फोन, फोन। हाँ। हाँ, 14 लेबर हैं। हाँ। काम नहीं पुरियाए पावत हैं। बताओ अब, इनके सबके बात ना करो, तू हम्मे खाली जानत हो, हम्मे बस। हाँ। ये सब जान लो, हमारो हुए साथी। अरे भाई, अब तुहका हम जानी। बस। हम इन्हें सबका का जानी? इन सब से ना मतलब। 20,000 लियो तो साले, 15 हमें चाहिए, पाँच। लाओ, इसका ना लाओ। भले उसके ना लियो। तो दियो। कै हजार दी तुमका? 20 मारो। हाँ साहब, तो 20 लियो। 20 होइ गए, लाओ। 20 मारो, 20। 20 होइ गए बाबू, चेक कर लियो। हाँ। तुम्हें कै हजार चाहिए गोबरे? गपा गप सेठ मरते हो, जैसे पियल का पैसा कोनो टेंशन है ये ना, चोदी। पैसा टेंशन है, पूरी जिंदगी झाड़ कर दिहन पैसा के पीछे हम। हाँ। हाँ। मारो, मारो, मारो। 20 मार दियो, हमरे ज्यादा नहीं चाहिए। होइ गए। हाँ। 60,000 रुपया। हाँ। 20-20 सबका होइ गए। बस, अब कौनो टेंशन है। और चलो हमरे साथे, तोहरे लोग काम करे हो, पैसा लिया के हो आपन आपन। वो तो जब तोहरे लोग का मन कही कि पुरनका कटाई दी, तब कटायो। पहली बार आज तक हम ये मेर सेठ देखबे ना करन कि तुरंत आवे, मिले और 20-20 मार दिए। हाँ, अरे हम भरोसा सबके ऊपर करित है। तब? पैसा हमरे पास ज्यादा है। कहिया टिकटवा निकालू, कहिया के? परसों निकाल ली। बस, बस, परसों पक्का है। हाँ। जब तू कह दो, जब तैयार। चालू में चलबो कि एसी निकलवाई ली? ना, एसी वाला निकलवाओ। हाँ, वो जैसे पहला चक्कर कि फ्लाइट के निकलवाई दी हो, ना हुआ। जहाजी मुड़ चलो। फ्लाइटिए, फ्लाइटिए, सेठ, फ्लाइटिए। वाला। आए? कब बैठे ना होगे सेठ। अरे हम 5-5 हजार तो सबके पीछे खर्च कर दिया। हाँ। और वो पैसा कटी नहीं। बस, बस, बस। हाँ, उड़ लियो। हाँ। ठीक है, तब जाए। चलो सेठ, चलो तब। परसों कंफर्म जानी था। हाँ, हाँ। हाँ, चलो। गोबरे, ओ गोबरे। लेकिन एक सेकंड। सेठ, का हाल है? हाल चाल बढ़िया है, बैठो, नाहीं तो टिकट रद्द होइ जाई। फ्लाइट का टिकट है। अरे सेठ, बहुत बुरा भवा हमरे साथे। का भय? भरती है ना हमार मेहरारू। का होइ गए? अरे वो जैसे प्रेग्नेंट रही ना। हाँ। हाँ। तब वो आज इनका लाग है, कहिया पैदा हो जाए, कोनो भरोसा। तो ये चीजिया तुम्हें परसों ही बतावे चाहिए जब आयन हाथा। जैसे सेठ हम ही जाने रहे कि हम निकल जावे तब होई, अब रतिया में माहौल टाइट हो गया, तब लेके गए भाग के। हाँ। हाँ। तब कैसे होई? अब का बताई सेठ, अब वो फ्लाइट के टिकट हो, एको रुपया रिटर्न हमें मिलबो ना करी, 15,000 पानी में गए जान लियो। अब सेठ, अच्छा, आप अच्छा, चलो, कोनो बात ना है, एक आइडिया है मेरे पास। हाँ। जैसे तू ना जाओ, हाँ। उन्हें तुम लोग भेज दियो, कहा टिकट आ जाओ, उन्हें कैंसिल मार दी। वाह, वाह, वाह। हाँ। हाँ, उमेश। का भाई? तब का होई, जैसे सेठ आए रहे घरा। हाँ। तब रुको सथवे, हम तो कही थे चला जाए यार। हाँ, ठीक, ठीक, ठीक। का भे? एकरे नानी कोनो ठोक दिहिस। नानी ठोक दिहिस? अरे ऊ ना ठोकिस है। एक्सीडेंट होइ गया। एक्सीडेंट होइ गया ना, दूसर ठोके वाला। तो मोटरसाइकिल चला रही हो? मोटरसाइकिल ना चला रहे, मोटरसाइकिल वाला उन्हें ठोक दिहिस। यह मतलब। अब वहाँ भर्ती, अब बताओ कौन में चला जाए? बड़ा कुल परपंच होइ गए, का बताई हाल। सेठ पैसो कुछ मांगत है वो। के? वह कहा थे कोनो मेर करवाए दो 10,000। और 10,000? हाँ। सेठ तू चिंता ना करो, अब हम कह दिए ना तो एका जान लियो एकदम क्लियर है। हाँ। चला जाई तो चला जाई, बस यह है। तो आज वाला कैंसिल कर दी थे। हाँ। आओ, कई हक टिकटवा आप निकाल ली। एक, दो, तीन दिन बाद निकाल लियो। 3 दिन बाद चौथिया। चौथिया, हाँ। आज कौन दिन है? आज है मंगर। बुध, बीफे, सुक, शनिचर। शनिचर के, हाँ। शनिचर के गोबरे पक्का चले के है। लेकिन सेठ फ्लाइटे निकालो। फ्लाइटे नहीं। हाँ। हाँ। बस। तब हमरे पर मार दो, हम ओकरे भेजे दी थे। तुहू कुछ चाही? अब सेठ चाही, मने हमार मेहरारू भर्ती तो कौन में ठीक? कै रुपया दे दी? 15,000 दे दो। और ओके? वही का 10,000। या वहाँ दूसरको फोनवा करत है। हाँ भाई, यार तब अब का बताई? का है? कितना चाहिए बताओ, मरवाए दी था सेठ से। हाँ, ठीक, ठीक, 5,000, हाँ, ठीक है। उन्हें का होइ गए? इनके भैंसे के बियला निकरा है। बियला निकरा है? हाँ। तब तो इनकर दवाई मुँह में लागी 4-6 हजार। 5,000 मांगत है, 5 और 15 हम्मे और 10 वकर, 40, 30। सेठ, तो यह बात है कि एकदम खटका ना करो बिल्कुल। तो 30 और 30 ही। हाँ। 60,000। 60,000। हाँ, जाइत है तब ना। तू जाओ, वही दिन से टिकट निकालो शनिचर का। शनिचर के, हाँ। तीनों जन का कंप्लीट। फुल, बस। चले थे सेठ फिर। हाँ। संझा के 9 बजे के टिकट है, सौकरवे बताए दी, तैयार रहें। नाहीं तब बाद में पता चले कि कुछ अंच पंच होइ गए। गोबरे, हो गोबरे, बताओ सार घरे नहीं है। इतने बड़े हरामी हैं ये सार, जानत हैं कि बिगाड़ू कुछ पता ही नहीं है। अरे लुकाओ, करवा लुकाबो गोबरे, जइहा पाए के भद्रा उतर जाई। हाँ, हमार नाम बिगाड़ू है, तुहे नहीं पता है कितना हरामी हैं साले। रुका रहा, तुहरे पीछे तो बनाई लगा दिया अब हम। देखे साले लोग, हमरे साथे रहबो, ऐसे ऐश करबो। अभी चलो मारा जाता बैठ के, कोनो टेंशन वाली बात ना है। कहूँ मिल ना जाए सेठवा। मिल जइहे, झाट उखा ले हमार, उनके साथ सेठ का ऐसे हम बहुत फिरान है। रुको तो बताई, सार बड़का सेठ के झाट बना रहे, लौड़े मिलाए दिहन, 60-70 हजार पावा गए, तुरंत कमाई लिया गए। हाँ। गांड मरो तो साले तो 30,000 कमा के पोते कब्बो। नहीं मिलत, नहीं मिलत। तब फोकट मा। अब हेरा करे, हम तोहरे अपने घरे ना जाबो अब। हमरे घरे जाओ। तोहरे सबके घरे जानते ना, तोहरे घरे सोईब हम, रतियो में ना जाब ना, सार बड़ा हरामी है, का पता कोनो आए हुए घरा। हाँ, तो आई जाई। चलो पियल के पिया जाए, कोनो खटका वाली बात ना। चलो, इही बौरावा जाए पी के, बिल्कुल, 60-70 हजार मिला है। भैया गोबरे। हाँ सेठ। हे! रुक रे हे। ये कहाँ गए हो? यह तो हम लिहा का रहा? दवाई रहा सेठ। हाँ, हाँ। भैंसिया के बेलवा के। हाँ। अच्छा, ओका कुल छोड़ो। हाँ। चलो घरे खाना खाओ और घरे रहो और 9 बजे राती के टिकट है फ्लाइट के, तीन ठो। सेठ भाई ना आ जाए सके तो खाली गोड़वा निकारिस लड़को हमार पैदा हुआ। मरे 3 रोज में गोड़वा निकारिस। हाँ सेठ भाई, पूरा ना निकाले, चलो। निकारा पकारा करी, अस्पताल में है डॉक्टर, डॉक्टर जाना है। तू चलो बताई। ना सेठ, ये ना करो, ना तो हमारा लड़का कहाँ जाई बेचारा। आज हम टिकट ना कैंसिल करब गोबरे, कान खोल सुन लियो। बस, यही लागे चलो तो बताई। रहा जो सेठ, मान जाओ। का मान जाई? यार सेठ ना जाब तो हमारे लड़को का हुई भाई? अब्बे ऊ झापड़ मारब ना कि अखिया निकर बाहरे निकर आई हरामी साले, हमें बेवकूफ समझत हो ना। उनके सार के नानी के एक्सीडेंट भय रहा, ना उनके सार के भैंसी के बेला निकल रहा। और तोहर सदिये नहीं भय मेहरारू। अरे मेहरारू कहिया गाभिन होइ गए, कहिया होइ गए सारे? भाई। हरामी साले, तू विद्या बढ़ावत हो, इज्जत से मार चलो, पटक दे, मर जाबो। अब तोहार पलस्तर में ना भेजब तुहैं, अब तोहार ड्यूटी रात पहले लगाई। ये का करे? चार पाँच मिला है छुटहार, तब खाबो तू, आओ। हम सेठ गांड ना मरवा पाए बाबू। देखो, हम बहुत हरामी सेठ हन, हमार नाम है बिगाड़ू। जे हमरे साथे दोगलईपन करत है, जेकर ड्यूटी रात में लागत है, तोहर गोबरे लागी, अब तू बच नाहीं पइबो। तो मरे हमारे 60,000 के गांड मरवाइबो। हाँ, मरवावे पड़ी। राय दे से, राय दे। राय दे? हाँ। ई कहा पिस्टनवा ना लाना साले, अब गड़िया में दागी तो मुँह से निकलत गोलियां लप दे। भूल गया। और चलो अब दिखाई दे कितना असला असला है, तो औकात में आ जाओ, आओ। मान जा सेठ।